चमकाए उमकाए रही अच्छा दाम में, सीधी चमकत रहे, बढ़िया पैसा मिल जाए। का भैया? का भैया? सुने नहीं है, स्कूटिया बेचत हा? हाँ, बेचत तो वही। का दाम वाम का लगाए है एके? 45,000 रुपया दाम है। देखत हा, एकदम नई तो है भाई। है तो नई भाई, तो कब निकलवाए रहा? अब एका सब न पूछा, 2 साल भा ले। अब गारंटी है पूरी बची। कहो कि एकरे चोट वोट लाग गया है। अरे अब जानत हा, रोडे पे चले तो चोट लगबई करे। तो पट्टी उट्टी ना कराए रहा? पट्टी उट्टी सब ना होते, अब बाद में होए इकट्ठे। जब बेचे का है तो राजू कौन एक ट्रीटमेंट कराऊ बबे? ये तो है स्कूटी हम लेवइया रहे हैं। हाँ, तो हम एक तात बेचत है, सब लेन के ता सबके। क्योंकि रेटवा तनकी सही लगाए लेता तो ले ले। लड़किवा के ताई वह स्कूल जात पढ़े, वह चाहत रहा। अब रेट ज्यादा सही न लाग पाए, एक रेट के यहाँ हमहू एजेंसी में ले गए रहन तो 1000 रुपया छोड़े रहन, बहुत कहे सुने तो हमहू 1000-2000 छोड़ दिए। अरे भैया, तोरे गाँव देश के ही लड़किया पढ़े जाए, तनिका जौन है सही से लगाए देते तो ले ले। अरे अब का देख भैया, गाड़ी आ जानत हा, कीमत यह है कि जब ले गए रहन तो 1 लाख रुपया के मिली रही है, पैंतालीसे हजार के बेचत ही। एक दाम बताई भैया, वही एक दाम पर दे दिया। बतावा। 35,000 दे दे। 35,000 ना, 40,000 रुपया पड़े, अगर लेत हुआ ले भाई, नहीं रहा जा। अच्छा ना, हमारे ना तो है, चला 36,000 ले ले, अब जा, छोड़ दे। चला 36,000 तो का दे देते, लावा फिर बयाना ठीक है, ले बयाना ले ले, ठीक है, और ले। तो कब एका लई आवा? बस। पैसवा फुल लई के। बस भियान पैसा का दे दे, बैंकिया खुले दे, बस आज तो इतवारे रहा। गाड़ी हम तबे देब जब चल के हुआँ ट्रांसफर करा, पैसा फुल देहा, चला गाड़ी तुरंत ट्रांसफर करवा देब। हाँ तो तुरंत भैया ट्रांसफर, तो ई बताओ ट्रांसफर हो पैसा तुम दे दो। अरे राजू, नहीं के गाड़ी जे खरीदे तू देते कि हम देबे? तो भैया 1,000 कम कर दिया, 1,000 तुम्हारा लग बयाना दे, एक बात डन हो जाते। अब जा, अगर गाड़ी लेका नहीं, बहुत जने आवत हैं, सुबेरे से लाइन लागा है हमरे गाड़ी का। ठीक है भैया, 5,000 दे दे ही। और 30,000 और दिए। चला देखी थे। ठीक है ना? का काका पालागी? भैया खुश रहा, का हो? कहाँ आ घूमत हा? अरे यार, वही लड़कवा के ताई स्कूलवा जात है। हाँ। वही ताई हम कहें एक ठे स्कूटी ले देई। स्कूटी? हाँ। के का है? अरे, वो बाटे ना एक जने उनके झगरू। कहाँ आ जाए फंसत हा ओमा स्कूटी में? है राजू, नहीं के 40,000 बतावत रहे हैं, गिरावत गिरावत 35,000 में ले आए। खून पियत है ऊ। मारे यहाँ 3 साल में पूरा गड़िया कैसी तैसी कइ धई दे यहाँ। और जानत हा, लड़का घरे जाए स्टार्ट करके और आए घेरावत के लेके। ऊ काहे के भैया? अब एका तू देखे ना गाड़ी ले गए रहे, जौन हाल कइ दे यहाँ गाड़ी के। गड़िया चमकत यहाँ है, एक आध दुई जगह गिरी रही, थोड़ के चोट वोट लाग रही ही, बस इतने रहा है। और तेल बहुत पियत है, कबाड़ हुई गया है एकदम। आए का राजू ने के हेलीकॉप्टर ठहर गया है। बताओ, हेलीकॉप्टर आया है, 5 के एवरेज देत है। अरे यार, ये तो बहुत गड़बड़ होइ गया यार, हम तो बयानो दे दे ही। अरे तो जा बयाना वापस ले फट से। तो बयानो वापस होइ जाए? कब देहा आ जाए तो? अब्बे दे के बस यार जाते रहे ना। तो जा बयाना वापस ले ले, होइ जाए वापस होइ। सही बताओ। हाँ, जा ले वापस। ठीक है भाई, जाई ले ली वापस। खून पी जाए। नहीं, नहीं, जाते ही ले लेबे। जा, जा। बहुत सही बताया यार। हे भैया। का बाबू? यार भैया, जहाँ हमें पैसवा के व्यवस्था करे के रहा है, हाँ। वो मना कर दे, आज अर्जेंट टाइम है, तो हमार भैया बयानो वापस कर दो, पैसवा आहे ना, हम कहाँ से ले पाओगे का? अरे भैया, पैसवा ना, ना, इतनी बढ़िया गाड़ी है, खेत ओत गिरो रख दिया आजू। का राजू नहीं, गजब मनई यहाँ खेत बेच के लड़किया के जो है स्कूटी चढ़ोबे, हमारे लड़का आटे, हम ना पढ़ाओ का, ना जाए पढ़े सार। जब तहार किस्मत खराब ही है तो हम का करी? भैया हमार किस्मत तू खराब रह दिया, हम ना ले पाओगे का। ले पकड़ा फिर लेके जा भाई आपन पैसा, जहार किस्मते फूट गया है। का भैया, का बात यह है कि बहुत सोच में आहा? अरे यार भैया, का बताई, हमका पैसा के बड़ी इमरजेंसी यह है। हाँ। पैसा कितनी इमरजेंसी काम पड़ी है, हम स्कूटिया आपन बेचत रहेन, सुबह वो तीन चार जने आए देख के गए तो उनका दाम ज्यादा लाग, एक जने तय भय। हाँ। और बयानो आना दे के गए, लेकिन बयानो आए वापस ले गए। गड़िया ठीक दिखाती है का, हम बेचवाई दी का? हाँ, बेचवाए द्या। तो कितने महा देबे का, उनका कितने में दे रहे हैं? 35,000 रुपया भैया, वहीं बयाना दे के गए रहन, अब लेके चला गए बयानवा। ये फंस गया सीएम। अगर एक बात कहा ही मानत हो तो बतावा, एका 30 का कहा थे, 30,000 में हम बेचवा देबे, तुरंत फुल पेमेंट। बयाना ना ले भैया। बयाना बट्टा कुछ ना, तुरंत पैसा और तुरंत गाड़ी छोड़ दे। बड़ी इमरजेंसी है, एक काम करा, जा लइके आवा, अगर आज के डेट में ले अइहैं तो 30,000 में दे देब, जा फिर लइके आवा तुरंतै, तुरंतै आज एका निकाले। हम यहीं खड़े ही। 30,000 तो डन है। हाँ, डन है, ठीक। चला ना सही, साला 30,000 रुपया मिले तो बिचातिन नहीं, नहीं। सारा पेड़ बगिया में लगावे का है, आजा परपाजा के जौन बगिया रही सब खतम होइ गया है। हमार तहार आल औलाद पेड़े भी ना देखिहैं। हाँ, चला ले चल के कल लगवा दीन जाए ना। का भाई, इहै पेड़े पालो देखबे कि औरो कुछ करे का है? अरे नाही साहेब, करे का है, बतावें। जौन गड़िया लेके कहे रहा, गड़िया ठिकवाए ही। अरे तो गड़िया एक साल से हम ढूंढत ही, अब ठिकवा दिया, चला हमका देवबो करा। लेकिन भैया 35,000 रुपया ऐसे नगद हमरे हाथे धरा, ओकरी बाद गाड़ी मिली। तो चला ठीक है, 35,000 रुपया तोरे हाथे पे नगद रख देते ही, तुरंत गाड़ी दिखावा, 35,000 रुपया तोरे हाथे पे रखा, तुरंत। गाड़ी एकदम एक नंबर का है, गाड़ी में कौनो कमी है ना, चल के आँखी से देख लिया। चला फिर। अब 35,000 हमरे लेकिन हाथे पे धई दिया, ओकरे बाद चला। अरे का हजारों ना कम रुपया कम करबे? 1 रुपया, 4 आना हमसे कम ना होई भैया, जौन बात है साहब, ना कम ना होई। चला। गाड़ी देखे तो फिर बात करिया। ठीक है, चला, एक साल से हिम्मत बांधे ही, आज चला। ठीक है, पैसवा लावा। अब पैसवा अगवा ले लिया। चला। आवा हो। ई नहीं है। गड़िया भैया, गाड़ी नंबर 1 के गाड़ी है। गड़िया ठीक दिखाती है, अच्छी कंडीशन में। सब अब चेक कर लिया, एक नंबर के गाड़ी है। गाड़ी में कौनो कमी ना है ना। लइ जा, खाली तेल डरावा, चला। लावा चाबियो अभी दे। चलो साला रुको, पैसवा राजू देबा, कैसे चाबिया दे दी पैसवा राजू? पैसवा देख परे भैया, तब गड़िया मिले। पैसा फुल पेमेंट तो गाड़ी ही बात कह के गा रहे। पैसवा दे दे भैया। 30,000 है। हाँ। कहो भैया यार, बात 35,000 पे भारी हिसाब से 30,000 रुपया दे दे। अरे तो एक साल से जौन हम गड़िया ढूंढत ही तो है वो, हम न लेबे कुछ दस पाँच। हमार भैया इनसे 30,000 के बात भई रही, हम अपन 30,000 लेहन ला अपन। चला हो, दलाली खाए लेहन, चला मिल गया है। जा, जा, दलाली ले लेहन, का करबे? अरे तो का हम चूतिया ही हेरत ही? जब ससुरऊ आज तक चलावे ना सीखे, तब हमका काव काव कहत, एक साल से कहे, "हाँ, गाड़ी हेरा, गाड़ी हेरा।" अरे चलता ही जो ना है, बगियो में सिखबे कराबो। ए, ए भैया, ए, ए, ए भैया, ए। कैसे स्कूटिया कहाँ ले जाता है? अरे यार भैया, 35,000 में भैया देवाए। एका खरीदे है कबाड़? हाँ। भैया हो, ई 1 लीटर 5 किलोमीटर चलत है और जौने रास्ता से चल के जाए ना, वह रास्ता से पैदल आवत, स्टार्ट ना होती। ये सब खासियत ये भैया तुमका बताए, तब तुम बयानो वापस कर दीन। का यार भैया, हमसे 5,000 दलाली ले ले, हमका फंसाऊ जा। अरे यार, वही दलालिए ताए अपने तो हम इनसे झूठ बोलेन। और गड़िया एक नंबर का है, नई नहीं है, समझ ला, तू लेके चला गाड़ी। चलो।